खाई ले। हाँ, वाह भैया, बड़ा बढ़िया दाम में मिल गई गाय। हाँ, सस्ते मिल गई, बाल्टी भर के दूध देत बा। अब खूब पीबो करब, बेचबो करब। हाँ, और नहीं त का, बस और का। ऐसे बाल्टी भर भर के दूध देत बा। भगवान करे बस, हे गऊ माता, तोहका केहू के नजर न मिले, लागे कौनो दोखी मनई के। हाँ, गौना में बहुत हैं दोखी। खाए ले गऊ माता, खाए ले। हम तोहार सेवा करे में बाज ना आउबे, अगर सेवा ना करब तो सींग त मारो। लागत बा गऊ माता के सेवा करे पे हमरे घरे के दरिद्रता जौन बा दूर होइ जाई। हाँ, पुरनिया कहे हैं, गऊ के सेवा बहुत जरूरी है। सात पीढ़ी जौन है तरि जात है भैया। अरे उमुर का लखत यहाँ? अच्छा, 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 अपने लेरुआ के लखत बा। अरे लई आवत ही, ओका लई आवत ही, कहूँ जात नहीं बा। हाँ। अलख निरंजन, जय हो भोले शंकर अघोरी बाबा, जय महाकाल। अरे हजरे, हमरे दुआरे कौनो बाबा आवा है का? अरे बाबा, अरे अघोरी बाबा, प्रणाम, प्रणाम, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे। खुश रहो बच्चा और रहने दो। महाराज, कुर्सी ले आई, चारपाई ले आई, आसन ग्रहण करें। खामोश। ई का बाबा? बाबा यहाँ कुछ लेने नहीं, कुछ देने आए हैं। बाबा जी तनी रुकें, दुधवा के बाल्टिया देख, रख के आवत ही। ई दूध के भरी बाल्टी, ई चिरकुट के पास? इतनी बढ़िया दुधार गाय, बतावा, ई चिरकुट के पास, हाँ? ई त हमरे पास होइ चाही। बतावा, इतनी महंगी गाय, अगर ई हमका मिल जात कौनो तिकड़म लगाए से, त भर भर बाल्टी दूध पियबो करित, हाँ, बेचबो करित। हमका का, जेही चेला चपाड़ी आवत, वही दू दू ट्रक भूसा, गन्ना के पाती, हाँ, चारा भूसा, चेला चापड़ खुदे लगा है करतेन। बस का, दुहुआए के बाद एक एक लोटा उन्हन के दे दिए, एक एक गिलास, बाकी हम कुल पीत, जम के पीत, खूब मोटाई जाइत, और का। हाँ, हम सुना दूध पिए गोराऊ जाई थी। बतावा, ई गाँव का भोला भाला मनई, हाँ, इनका हम ऐसा फंसाई, तिकड़म लगाई कि गाय हुई जाए हमार। हमका पता बा, गाँव वालन मनई अंधविश्वास में पागल होथिन। हाँ, अंधविश्वास में ऐसा होथिन, चाहे घरो लुट जाए चले, लेकिन इनका विश्वास बा, चाहे जौन मांग लेवा दे देही। तो लई जाओ, चलिए, ऐसा हम जाल फेंके थे कि इनकर गाय हुई जाए हमार। ले बाबा जी, जलपान करें। हमरे कुटिया में जवन रहन, हमरे भगवान के दिया हुआ जवन रहन, हम आपके लई आवा है, एका ग्रहण करें और आशीर्वाद दें। ना, ना, ना बच्चा, हम हिमालय से आए हैं, अघोरी बाबा हैं। किसी के घर से अन्न जल का ग्रहण नहीं करते हैं, हमें पाप लगेगा। हमारे अंदर इतनी शक्ति प्रवाहित हो रही है बच्चा, कि हमें भूख प्यास नहीं लगती है, हमें किसी भोजन और अन्न जल की आवश्यकता नहीं पड़ती है। अरे बाप रे बाप, अरे बनवारी, आज हमरे कुटिया में कैसा सिद्ध महात्मा आइ गए ना, बहुत पहुँचा हुआ बाबा हैं, ज्ञानी हैं, बहुत तपस्वी हैं। हाँ, लगत बा आज हमार उद्धार होइ जाई। चलत ही बाबा जी से कुछ पूछ लेई, हाँ, हमार उद्धार होइ जाई, गरीबी दूर होइ जाई। अरे बाबा जी, दया करो, दया करो हमका, हमार उद्धार करा। और लागत है तोहरे हाथे हमार उद्धार होई। दया करा, दया करा बाबा जी, हमारे घरे के दरिद्रता दूर करा। आप तो अंतर्यामी हैं बाबा जी। लागत है मुर्गा फंस गवा, अब जाल फेंके पड़ी। बस, बस बच्चा, खड़े हो जाओ। इसीलिए तो हम तुम्हारे कुटिया में पधारे हैं, तुम्हारे गरीबी दूर करने के लिए। हाँ, हम अंतर्यामी हैं, हम बहुत बड़े दूरदर्शी हैं। हाँ, हमें पता चला है इस गांव के सबसे बड़े गरीब तुम ही हो। हाँ, अब चिंता मत कीजिए। हाँ, हाँ महाराज, आप सही कहन। हाँ, हाँ, बच्चा बिल्कुल हो जाए, लेकिन एक समस्या है। कौन समस्या है बाबा? समस्या वो है बच्चा कि तुम्हारे ऊपर पितृदोष लगा हुआ है। आय? हाँ? अरे, ई का होता बाबा जी? अच्छा, ये बात बताओ बच्चा, तुम्हारे पिताजी का नाम तिलकधारी था ना? था का मतलब? हाँ, हाँ, लेकिन आपका कैसे पता? अरे बच्चा, हमको सब पता है। अरे बच्चा, अरे बालक, कल तुम्हारे पिताजी हमारे स्वप्न में आए थे, बहुत दुखी थे। हैं? अरे, ई का कहा था बाबा जी? काहे दुखी रहन? बात ऐसे है ना, वो भवसागर के इसी पार बैठे हुए हैं। हाँ, भवसागर पार नहीं हो पा रहे हैं। जब उनकर मृत्यु होए वाली रही, त गौ दान ओन किहे रहो कि नहीं किहे रहो? अरे, आपका पता नहीं बा, आप तो अंतर्यामी हैं। हमका तो पता ही बा कि गौ दान नहीं किहे रहो, यही से उनकर भवसागर पार होए मुश्किल बाटे। यहीं पार बैठा हैं, रोवत हैं। अगर गौ दान किए होते, हाँ, तो गाय के पूंछ पकड़ के भवसागर पार कइ गए होते, जाते, उनकर आत्मा तृप्त हो जाते। हाँ, भवसागर पार स्वर्ग लोक में। हाँ? बाप रे बाप, ई इतनी बड़ी गलती कैसे होइ गई? बाबा, गलती तो होइ गई, लेकिन उ समस्या का निवारण बा, होइ जाई कि नहीं? बच्चा, धरती पे ऐसी कोई समस्या नहीं हो जिसका समाधान न हो। बच्चा, जब तक वो भवसागर पार न करिहीं, यहाँ कहती रोवत रही, हाँ, तब तक तोहरे घरे से दरिद्रता जाई ना। तोहरे पति पत्नी में हमेशा झगड़ा होत रही। हाँ, आ जब भवसागर पार कइ जइहीं, हाँ, कुशल मंगल हुआँ स्वर्ग लोक में रही, त आशीर्वाद देही, तू अमीर बन जाबे। अरे, वो सब छोड़ा बाबा जी, ई बतावें कि ई सब होई कैसे समस्या का निवारण? समस्या के निवारण से साधारण है, वही हमका बताएन है कि ई जौन पीछे गाय खड़ी बा, उ तू दान दे दे, बस और का। दान केका देई? ले, अब का केतना बताई? ई दान जौन है, ई गऊ दान हमका कइ देउ। हाँ, हम जाब उनका सपने में उनका पूँछ पकड़ाए देबे, भवसागर पार कइ जइहीं, आशीर्वाद देही, तू अमीर होइ जाबे, और का, गाँव के ऊपर होइ जाबे। हाँ। अरे बाबा, बाबा जी तो बड़ा फँसाएन यार, बहुत बुरा फँसाएन। एक एक रुपया जोड़ बटोर के, हाँ, गेहूँ चाउर बेच के, धान चिउरा सब बेच बाच के त कौनो मेल गाय लिया, कुरिया करबे, हाँ, इतना दूध देत बाटे बढ़िया। बाबा जी अच्छा फँसाएन, अब का करी? अगर गाय दान में न देबे त हमरे बाबा दादा जौन है, भवसागर न पार करी। अब भवसागर जब तक पार न करी, हमरे घरे के दरिद्र जइहीं, वो तबे आशीर्वाद देही। अरे बाबा जी, और कौनो उपाय नहीं बाटे, और कौनो जुगाड़? नहीं बच्चा, नहीं, और कोई उपाय नहीं है। लेकिन बाबा, एक बात समझ में नहीं आवत बा, हमार बाबा हमरे समझ में काहे नहीं आन, तोहरे काहे आन? यार, फँसाई दे का। ऐसा है बच्चा, तुम लोगों ने गऊ दान तो किया ही नहीं था, तो तुम्हारे सपने में कैसे आए? हमारे सपने में आए, हम अघोरी बाबा हैं, हाँ, तपस्वी हैं, हमको दूत बना के भेजे हैं तुम्हारे पास। अरे बाप रे बाप, गजब फँसाएन बाबा जी यार, अब का करी त करी का हम? ठीक है, ठीक है बाबा जी, देखो, हम समस्या का समाधान बताइ दिया। हाँ, अगर न करबा तो और दरिद्र होइ जाबे, इहो समझ ले। ठीक है, ठीक है बाबा जी, जैसे इतना वैसे इतना, और का। हाँ, हम तैयार है। ठीक है, खाले मैं तनी जून आउब, सब व्यवस्था कइके, हाँ, तू गऊ दान कइ देहा और हम लेके चला जाबे, फिर तोहरे दादा के पहुँचाइ देबे। हाँ, वो भवसागर पार होइ जइहीं पूँछ पकड़ के, ओकरे बाद फिर तू अमीर होइ जाबे। ठीक है, चलता हूँ बच्चा। अरे छेदी काका, निकला हो? या दे दे, भियान से नाहिन मिले। अरे का भा बनवारी, काहे इतना उदास देखाते हैं? अरे बनवारी भैया, दूसरे को उदास करत ही, आज अपना ही उदास होइ गए। आओ, आओ बनवारी भैया। हला छेदी काका, आज दूध ले ला, अब कल से ना मिले। काहे भैया बनवारी बचवा? अरे अबे तो गैया लियबे भए, इतना बढ़िया दूध दूध देत बा, सेवा पानी कर, हाँ? काहे बरे? का दिक्कत आए? पैसा वैसा कमी आए? काहे रूठ गए, हाँ? आखिर काहे बरे न देबे भैया दूधवा? का भा? कौनो तोका हमरे खिलाफ भड़कायत का? ऐसन बात नाहीं बे छेदी काका, आज हमरे हियाँ एक ठो अघोरी बाबा आए रहन और कहेन कि तोहार दादा जौन हैं, दादा उहें स्वर्ग नाहीं पहुँचेन। हाँ, अब यहीं पार बैठा हैं। हाँ, तो सारा कहानी बताए, तो हम कहा एकर कौनो उपाय? तो कहेन कि ए भैया, गऊ दान नाहीं करे रहन ओ समय, अब हमका नाहीं पता हमारे दादा कब चला गएन, समझा? और यही खातिर दरिद्रता फैली बाटे, हम सबसे बड़ा गरीब हई। और बैकुंठ पार कइ जाते हैं तो आशीर्वाद जाते हैं, देते हैं, हुआँ जाए के पहुँच के स्वर्ग से, तो हमार दरिद्रता खत्म होइ जात, हम अमीर होइ जात, गाँव से ऊपर होइ जात, हाँ, विधायक लड़ सकत रहे। यही की वजह से सब कुछ भवा, तई तमान भवा, काल ही हम उनका दे देबे, तो वो पहुँचाए देही, हाँ, गैया। तो वही गैया के पूँछ पकड़ के हमरे दादा जौन बाटे बैकुंठ पार कइ जइहीं, तो ओकरे वजह से तब हमार अच्छा दिन आइ जाई। ए, चूतिया नहीं तो, अरे यार, वो कौनो ढोंगी रहा होई। अरे यार छेदी काका, ए बनवारी भैया, और उ केहू और नाहीं रहन। अरे कलुआ है, भेष बनाए के घूमत बाटे। हाँ, हमका लागत है तोहका चूना लगाए दे, हम लोगन के नहीं लगाए पाए। बतावा, जेका तू सिखाया पढ़ाया, जेका 420 सिखाया, चूना लगावे सिखाया, वो तो आई के आज बोहनी बट्टा कइ दे। वाह। अरे बाप रे बाप, हमरे साथे धोखा? हाँ कलुआ, सही बतावा, कलुआ ही है। अरे तब हम एका छोड़ब ना। अरे बनवारी भैया सुना, हम एक ठो जुगाड़ बतावत है, ऐसे ऐसे करा, डायरेक्ट ऐसे मत ना करा, हाँ? नहीं गड़बड़ाई ये मामला। सुना, इधर कान लिया, समझ गया? बनवारी एकदम समझ गया। अब देखा, अब हम इनका कल्लू कलन कालिया, लोग देते हैं क्यों गालियाँ, हाँ, अब पड़ेंगे इन पे सोटियाँ। हाँ, अब देखो का होगा। छेदी काका, हला दूध पकड़ा, लोटा हम बाद में ले आउब, हाँ, हम चली इंतजाम करी इनकर हम तो। बनवारी भैया, हमहू आई का? ए, वे मामला गड़बड़ाई जाए, तैं यहीं रहो। अरे बाबा जी, आ गया? हाँ, हाँ बच्चा, हम आ गए। बस फटाफट गौ दान कीजिए और हम जाएं और आपके बाबा का पूँछ पकड़ाएं। बस फटाफट भवसागर पार करें और बस तू अमीर होइ जा। अरे का बताई बाबा जी, कल सीधा पिसान ऐसे बोरा बोरा सब कुछ लदावा है डीसीएम कह के। हाँ, गद्दा उद्दा पियरा उरा बढ़िया बिछाए रहे, हम कहा हमार गऊ माता बढ़िया से जइहीं। हाँ, लदाए उदाए सब तैयारी करे, राती के सोई गए, जैसे सोए आपके बाबा हमरे सपने में आएन। हाँ, वो कैसे? अरे हाँ, आपके बाबा के नाम निरहू रहन ना? हाँ, हाँ, लेकिन वो कैसे? आप लोगन गऊ दान करे रहन ना आप बाबा के, हाँ, तब? अरे बाप रे बाप, ई कहाँ आई के बाझ गए यार। दरअसल बात ई रहन ना, आपके बाबा जौन रहन, जब जात रहन तो उनके लगे दुई गाय रही, तो एक गाय के पूँछ अपना पकड़े, एक हमरे बाबा के पकड़ाए देहन। हाँ, पार हुई गए वहाँ कहती, हाँ। लेकिन हाँ, जात जात एक बात बताए गए हैं। वो का बच्चा? यह है कि तोहार बाबा हमरे बाबा से 20,000 रुपया ले रहन, कहन जहिया भेटइहीं तो ले लिहा। अरे बाप रे बाप, ई कहाँ फंसाई दिहे यार? बाबा जी, जौन तोहार दादा रहन, ओनही कहे रहन ई सब, कहन जहिया मिलही हमार नाती ले लिहो। अब जब मिला है तो दे दियो, नहीं वो स्वर्ग में रह ना पइहीं ज्यादा दिन तक। हाँ, भवसागर के यहाँ पार आ जाही तो तोहका आशीर्वाद ना देही, बददुआ लग जाई। हाँ, तो फिर तू कुशल का न रह पउबे, तोहार सारी तपस्या व्यर्थ हो जाई। अरे बाप रे बाप, कहाँ फंस गए आज? ओ बाबा। अरे बच्चा, हमारे पास धन दौलत कहाँ है? हाँ, मोह माया से तो हम विलुप्त हैं एकदम। हाँ। अरे बाबा जी, अरे चिंता मत करे, उहो उपाय है, उहो कह रहन, कह रहन अगर पैसा ना दें तो साल भर गोबर फेंकवायो। ए, गलत है, गलत है बच्चा। गलत कुछ ना है, चला फटाफट गोबर फेंका साल भर। ए, रुको, रुको, बच्चा, बालक, ये बताओ, हमारे दादाजी तुम्हारे सपने में कैसे आए? अरे, वो सब छोड़ो, ये बताओ कि हमारे दादाजी तुम्हारे सपने में कैसे आए? अरे बाप रे बाप, बराबर फंसाए थे ये आदमी। ऐसा है, हमको विश्वास नहीं हो रहा है। हाँ? अरे बाबा जी, काहे नहीं विश्वास होत बाटे? हाँ? आपके बात विश्वास आए तो हमरो बात विश्वास होए, ना विश्वास होए तो चलो फटाफट हमार गोबर फेंको और का साल भर। हाँ, और इहो कह रहन तोहर दादा कि इनका जाए जिन दिहो। अरे कहाँ भागत है? रुको, रुको। अरे, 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 ई तो कलुआ है। अरे रुक, रुक, रुक। अरे रुक, रुक, ससुरवा, रुक, रुक। देखत हा, सब नकली, नकली, सब जोरा जामा पहिर के हमका आए रहन ऐठा, हमसे पैसा हमार गाय ले जाए बरे, हाँ? आवा, आवा, ससुर का नाती, आवा। ससुर हरे, तू लोग नकली बाबा बन बन के, हाँ, गलत काम करता है, तोहरे लोग के वजह से असली बाबा बदनाम होता है। बतावा ले। भैया हरे, भैया हरे, बहनी लोग, ऐसे बाबा लोगन, नकली बाबा लोगन से सावधान रहो, सतर्क रहो। हाँ, हाँ, जौन असली बाबा होते हैं, उनका धन दौलत कोनो चीज के मोह माया नहीं रहता है। बहुत करिहीं तो भैया पाव पसर तनी से पिसान गोहूँ ले लेही बस, और का, खाली उनका पेट जियावे बरे बस, और का, उनके गुरु बरे। बाकी ढोंगी बाबा लोगन के चक्कर में मत पड़ा करो। हाँ।